अरे भैया, भैया, एक ही आए बा, चल, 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 आइगा। आओ, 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 आओ। क्या फसाई, फसाई जी। का यार? जय राम। जय राम भैया, जय राम। आ रहे भैंस ले। कौन भैंस, कैसन भैंस, कहाँ भैंस, कौन भैंस, कैसे? इतना दिन ससुरे आइ गए, खोआ ओआ ना मिलत खाए के, का करी? एक ही भैंसो ना ले सकत हैं। आवे तब इनके बताई ना। अरे रे, यही कालू का दबाई मार भिनिन, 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 भिनिन आता है, मछलियन की नहीं। आइ गए चार गाँव गाड़ कुदाए के मोहल्ला से। कहूँ जाबे का कुदाबे बताओ, लिया चली। हमके ना जाइक बा है। तब का? दूध माठा खाए बा खोआ। बड़ी दूध माठा खाए के मन कहत है। आ कुकुर बिहान भाई गाय के दूध बनाई ले, पी ले। ओकर दूध तू ही खा, पिया, हम ना जाते खाए। हमके भैंस के गाय खाए बा दूध माठा खोआ, और कुछ ना। भैंस दूध माठा खोआ खाई। और का बाबू से मांग लिए हो तू, दहेजवा में दे दिए होते ने ठिकोरावत भाई। तू का करबा? अरे चार मोहल्ला गांव के देबा का? ढेर के टांग टांग ना कर। अब जात है, हम जात है, देखी कौनो लगेन भैंस मिनहिन लई आओ। अरे। हाँ, कतौ न जाबे। वही जाबे चार पैसा खर्च करे। जात है भैंस ढूढ़ब, मिल जाए लगेन लई आओ, खूब खोआ खाओ, संझा सुबेरे वहीं बूड़ी उतराई जाओ, मोटाई जाओ ऐसे गगरियन की नाही। जाबा तू चार पैसा लई के वही दारू पीबा, कुछ ना दियो, जाबे बाबा जी के कटहर लियाबा, कटहर खोआ। ढेर के जबान जिन चलावा, समझे नाही। हाँ, जा पहले खोआ लियावा, जा एक भैंस खरीद लियावा। जा, कहीं कौनो मिल जाती ठाट तोहरे मुहनम ठुस दे। नेहुर के पीटू संझा सुबेरे माठा नहीं दही। जा, कहीं कौनो दुआर कचरा मिल जाती नहीं भैंस। तोहार जितनी बढ़िया भैंस लिया जा, खोआ लिया। हाँ, आए हो अपने नैहरे से खाए के ने गदगदान हो। यहाँ आए हैं माठा दूध खाई। हमारा ना भाई नहीं कौन है। ये मेहरारू के चक्कर में चले हम फिर साइकिल चलाई। वैसे सार गठरी हमार जाम बाटे। ले चली फिर हम। ए राम रे, जवानो बच्ची गुटी बा हड्डी पुड्डी हो गई। अरे यार टप्पू भाई। आ गया भैंस चराई के। अरे का बताई, भैंस चराई के हियाँ बड़ा कबाहत मूड़े पड़ गवा भाई। कबाहत? और का? भैंसी के दूध खात खात मोटाई गया, का कबाहत पड़ गवा बा? अरे का भैंसी के दूध खात है, हियाँ जगह देखत है एकदम भैंसी के साथे रही रही, हमहू भैंस होई गए है। दूध उध कुछ नहीं मिलत भाई। काहे भाई नाहीं मिले लगत, अब बनवाया उनवाया नाहीं है का? अरे नाही भाई, सब कुछ भवा बा है। पर ओकर का बताई भाई, बहुत हम परेशान होइ गए हई ओसे भाई साहब, समझा? कहा थे बेच के हटाई दो का? अरे भाई, तू जोन बात बोला एकदम दिल के हमारे एकदम छुए वाली बात बोल दे है। हाँ। मन करत है हम बेचे में, पर ग्राहक ना मिलत है ना यार भाई। अही, अही बहुत हल्दी। का नसीब, अही? नसीब सही रहे, अही बहुत हल्दी है। देखत, देखत, देखत है, पता नहीं कई महीना बीत गया, अबे तक के कौनो आयन नहीं साथ। लहवाई देता तो खर्चा पानी तोहके दइन देत। अच्छा, लहवाऊ दे बहुत हल्दी है। चला सुरती उरती ठीक। खाबा? हाँ, बनवा, बनवा। कई की बनाई? चार एक के बनवा। चार के? ये कहाँ चार जने हैं? चार एक के मसाला अब डाल के बनवा, और का? यार। या भगवान, कौनो वैसा भैंस मिल जाती जौन। चल भाई, बड़ा पेरुआ असन मुँह ओरमाए ओरमाए बैठा। का बा? मेहरारू भगा दिए, का करे? अरे नाही भाई, का तू हऊ कहि दे, परेशान वैसे है हम अपने भाई साहब, अपने ओथा से, करम से, और तू वैसे बतावत है भाई। कौनो मेहरारू ओहरू नाहीं भगाए बा, हियाँ जगह बैठा है। अरे कौन समस्या बा यार, कौनो बड़वार समस्या बा का? ओकर सब समाधान बा, बतउबा कुछ का भवा? का तोहके भाई साहब चाहे हियाँ जगह, तू वैसे मूड हमार खराब बा, तू और मूड खराब करे है। चला जा, नाहीं त वहाँ देखत है, यहीं से एक खिनी दई देब ना, दो से नी ना, त यहीं बैठ जाबा, भोंय कई देबा। अरे यार, रचके ठंडा के बतला यार, का इतना गरमात है? तोसे ऐसे पूछते तो है। ऐसे भाई बातें पूछत है का भाई? हाँ। वैसे मूड हियाँ जगह बकरा होई गवा बा। सोचत रहे कौनो मिला है, कुछ बातचीत हो जाए, लेकिन तोहरे लोग के गाड़ी भौरा पड़ी बाटे। हमरउ एक ही समस्या रही यार। अरे भाई, तोहार का समस्या होई गे? तोहार मेहररुआ टांग उठा के भाग गई का? हमके लागत है, बड़ा गरमान है, हमके लागत है यही बात बा। का बे? का बताई भाई, एक ही ऐसा मेहरारू पाई यही लबलबी, ओकर यार कहूँ खोआ, कहूँ माठा, कहूँ दही, हमेशा लबलबाए, कुछ खाए पिए बरे मनवई कहत रहत है, अउड़ारत रहत है। उहइ सोचत रहे यार, एक्कौ लगेन भैंस मिल जातिन त बड़ा समझ ल गंगा नहाई लेइत यार हम। अरे यार, हमें बताए होते ना, तो का कि भैंस दिवा देती, 5 लीटर देत है। यार, ये भैंसिया हो। का बे? हमार कहाँ 5 लीटर भैंसिया देत है? हमार तो भैंसा ही नहीं देते, दूध ही नहीं देते। उल्लू बनात, उल्लू, उल्लू। अबे एक महीना बाद भी आए, ये बढ़िया बताई दे है। हाँ, हाँ, तभी बेचाए ना तोर, ते बेचे चाहत कि नहीं? हाँ, बेचे चाहत है। बेचा, उस बेच दे। सही, सही, लगाओ, लगाओ, हाँ। चूना लगाओ भाई, चूना लगाओ। हाँ भाई, लेबा? उहे तो बड़े गाँव में साइकिल डार के टहरता ही है, कौनो मिल जाती यार भैंस बढ़िया, हम यार समझ ले परेशान हो गवा है। चलता देखौता भाई। अब चला, चल। हाँ, चला, चला। चला भाई, चला। चला भाई, हमार परेशानी हल होई गवा। चला, सब इतनी भयानक भैंस बा ना, कहीं नहीं करते हैं, कितना लीटर दूध देत है। हाँ, अरे चला। यार, हमका तो ऐसे भैंसिए चाहत बा, जवन संझा सुबेरे दे। एक महीना बाद भी ऐसन बियाई जाए ना, हाँ। भाई साहब, मर एकदम दूधे नहाबे तू भाई। अरे भाई, कहाँ रहे, ऐसे हमका भैंसिए चाहत बा। चला, चला। इतना दूध दे दे, अपने मेहररुआ को ही बोर के नहवाई दे एकदम, खा के एकदम गुब्बारा हो जाए। समझा भाई, जब दुआरे पहुंची थी ने, हमार मेहररुआ ऐसे कचर, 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 कचर भाई देत है। घरे, घरे खाल बा भाई, रखा हुआ, हुआ, हुआ से किया खड़ी करे, घरवा पहुंच गई हम। वहीं बड़ी ऊंच किरवार बनाई दिए है यार। जोन हमार भैयवा बा ना, जोन हमार भैयवा बा, हाँ। समझा? उहे देखे, भैयवा के मनाई लेबा ना, हाँ। कमवा होई जाई। चला। अरे मानो ओकर भैयवा बड़ा गझड़ा का सार। अरे हमार भैयवा ही है। अच्छा। मतलब वो दुनो भाई भाई है। हाँ। हाँ। जाना, हम भैयवा के मनाई लेबा, काम हो जाएगा। और हम बहुत परेशान हो गए हैं वहाँ भैंसी से। चला देखी कहाँ है चरावत, चरावत। रुका, हमार भैया पंखा बनावत के बुलाई का, रुका रहा। अरे, अरे, भैया, भैया, एक ही आए बा, चल, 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 आइगा। आओ, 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 आओ। क्या फंसाई, फंसाई थी? का यार? जय राम। जय राम भैया, जय राम। आ रे भैंस ले। कौन भैंस, कैसन भैंस, कहन भैंस, कौन भैंस बताओ बे? कैसे चला आया मुंह अरे, रख के थाम के बोला, कैसे ऐसे बकर, बकर, बकर भैंस ले आए है और का? तो नहीं बचा सकते नहीं। ये बड़ा अरे, चला। ना लेबे यार भैंस, इतना चोकरा दिन। अरे भैया, जान थी? हाँ। ओके हम बताए के लिए आए, अपन भैंसिया 5 लीटर दी था। हाँ। इतना दिन हो गया, बियाह तो नहीं बा, वो बेच दे, समझी? पैसा मिल जाए, चल, अच्छी मिलाओ, काम हो जाए, बेच दे वाली, पैसा हो जाए। तो ठीक कहते, तो सही कहते, रुक, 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 बेच, बेच, समझा भाई? यार, ऐसा गरमात है, हम भैंस वैस ना ले भाई, हटा, हम जात ही। बस यार, ये तो जाए लगा है ना यार भैया वो। ऐसा करिन दे, हाँ, जही है ये। मिलावट, मिलावट। अरे भाई, काहे गरमात है? आवर अच्छे। अरे यार, भैंसी ज्यादा ते नहीं रे, टांग कुदावत है, तो का भैंस लेब, घंटा भैंस लेब हम। यार देखा, गिरगिटा ना तो जो है ना, मारा पगड़ी सगड़ी उड़ जाए। देख ले, दुआरे अगर आदमी आवे तो ऐसे व्यवहार करे चाहे। अरे यार, ये चरौते ना है, ये हमार भाई हन, बस ओमे ऐसा वैसा समझा, चराई तो हम, मेहनत हम करी, ताकत हमरे भाई। ई लागत डायल बा दू चूड़ी। अम्मा के बुलावत है हम, हाँ। ओसे बात करे, समझा? हाँ, हाँ, हाँ। ठीक बा। मेहररुआ ई सब समझबई करत ही, सब आदमी पागल के साथ हमका का भाई। पागल, पागल मत बोला, बुलावत है भाई, हम मारे लगब वहाँ। ठीक भैया, ठीक बा। भैंसिया मिल जाते। आज हम बड़ा भैंस खरीदे बना है, चला है, वो हमार भैंस ले ले, 5-6 लीटर दूध देते हैं। अरे आओ अम्मी, जल्दी से आओ। का भा बुढ़ऊ? अरे मलकिन, तू कब के घरे में हऊ? ई तोहार बेटवा देखत हमका भैंस चाहत रहा। भैंस लेबा? हाँ। भैंस दुई ठे बात है, एक ठे बेचाऊ बा है। अच्छा। बिया 5 लीटर देत है ना अम्मा हो? हाँ, हाँ, भैंसिया 5-6 लीटर देत है। बड़की वाली ज्यादा दूध देत है। बड़की ज्यादा देत है। हाँ। ये चला रचे लगवा दिखाई दे तू। आवा देखो। आवा। ई वाला लेबा कि ऊ वाला लेबा? भैंसिया तोहार त खैर बढ़िया बा है, पुट्ठा सुट्ठा खैर बढ़िया बा, लेकिन एकर थनवा त नाही देखात आटे हमका। थनवा जब दूध ना रहे। इतना रोज भूसा खाते, पागल बा तू। अरे यार, पहिले रुकबा, वो देखी ओकर बा वा कि नाही, ठाठ बा है, कहूँ लई जाई, माँ पैसा उधार चला जाए त मेहरारू गौर गरियावे। नाही, ठाठ मार। नहीं बा। भैंसिया बहुत दुधार बाटे। और का, हम तोहके का कहे रहे? हाँ, हाँ, सही कहा था। तब बतावा, ये एका खूब खियावत पियावत हो कि नहीं? खियावत देखत, इतना इतना घास रखा हुआ है। हाँ। खात नहीं बा है। सही कहा था, भैंसिया लदी बा, वैसे तुहू दिखात हू लदी, भैंसिया काहे न लदी रहे? है, सुना, चरावे जाई था। का से यार, ई कवन भाई है यार, ई एकदम देखत हमरे उ देखत है तो ऐसे ही करत है, चरावे जाइत हम। देखा डंडा उंडा ले। तब बतावा मलकिन, हाँ। कितना दई देई? और दई दे खिनी के एक ही लेबा ना? सौदा तो एक ही हमका जमा बा। तो कौन बा लेबा? अरे जवन तू दई दे, हम उहई लई। जवन तोहे पसंद है बतावा तब ना। देखा। हमारे ढेर गोरू बगैचवा में बान्हा हन 5-10 ठे भाई। अरे बगैचवा छोड़ा, सौदा हियाँ वाला बहुत बढ़िया बाटे। इतना एकर दाम लगाए हो। एकर 70,000 लगा है, एकर 60,000। अरे राम रे। जैसे उधर छपक बना फंसी जाए ना तो मजा आए, मेला घूमे चले। हाँ, वो लंबी गोड़े बाई दिखात आटे छोटे। कौन लेबा? ये यही वाली जमी रही, एकर काहे कि रस के थान उन लचका बाटे, यही लागत दुधार भैंस है हम। के देख ले, एकर पुछिया हटाए के। क्यों रे? अरे यार। क्यों रे? सरवा यार, बहुत लतखोर आदमी बाटे। कहत रहे मलकिन, भैंसिया तो एकदम बात वहाँ दमदार है। हाँ, भैंसिया ठीक है। पियाए पियाए बढ़िया हूँ, दूधवो खूब चाप के दे। अरे तो हम मेहररुआ दूध ले जाए दूहे ना, तो जौन कहत ना रे खोआ, हाँ, बतासा, हाँ। पेड़ा, सही कहा जो था। नहवाई दे ऊपर से नीचे तक के, का समझत ऐसे है? भैंस हम चाहते ही रहे यार। गिना, नोटिया गिना। ना मारे ओरे ना छोड़। नोट वोट गिना पहले, चला। बड़ी चिक्कन भैंस बा, ऐसे सौदा हम ढूंढते ही रहे। पहले नोट गिना, तब ओकर बाद छुआ। नोट। अरे यार, छुआ दा, देखी मोट चमड़ा के, पातर चमड़ा के बाटे यार, ले जाए के घरे अपन देखा। हाँ। का अम्मी, सही कहत ही नहीं? हाँ, हाँ, सही। तो बतावा मलकिन, कितना दे दे ई सौदवा के? ओकर 70,000, एकर 60 बतावा ना। अरे कुछ लहाय डहाय का के आई, 1 रुपया कम ना होए, भैंसे के दे डाल। फ्री में ले जा, ले ले, फ्री में चला जा लेके। अरे तोहार सौदवा जोरदार बट, लेकिन कुछ रख के कम ज्यादा कई दे। हम कम ज्यादा करे, बेटवन देबे न करी, हम कैसे करब? फ्री में दे दे, ले जाबा। अरे यार, फ्री में नाही लिया है, रचे कम ज्यादा कई दे यार, कुछ इतना पैसा दिन ले। 50,000 लगाई ला यार। नाही, दिन भर गोरुआरी भा बटे। जब गाड़ी में दम होई चाहे तब जाए के भैंस देखे चाहे, समझा? गाड़ी में दम ना मिलते सर के। चला जा, जाए जा, भैंस अरे यार, पहले सुनबा यार, 50,000 लई ले तू मलकिन। नाही, 50,000 लगे, निचकान भैंस बा है, निचकान बा। कौन जाने? हमका कोरावट नाही लागत भाई। तो ठीक बा है, 50 लई ले तू, दे दे तू, पगहा एक हाथे ले, एक हाथे ले। दक्षिणा। हाँ, चला लिया पैसा, दे, नौटंकी मत करे, समझे नहीं? देखा तो का पैसा पूरे ना देबे। हाँ भैया, उ तो मालकिन के देबे और भाईकरा के देबे। हाँ, दे। का यार? भाईकरा। लगाएन तो 50,000, 51,000 दे दे तू, अउ का कही? देखा, 50,000 से ज्यादा 1 रुपया ना मिले। तो 51 दे दे ना। नहीं, नहीं, 51 रुपया ना देवा यार। चल, अच्छी बात है, दे निकाल। दाहिने हाथ निकाला। रुका रहा यार, आजकल बहुत चोर चमार लागत, इन्हीं बड़े पछवाड़े के अंदर जे बसियाए है हम। पैसा कौड़ी रख के लहाई रखे चाहे। मोहनम सियाए ले होते। मेहररुआ को बढ़िया से ताला मार के आया है कि वहू कुछ कोनो उठाई ले जाई। अरे मेहररू, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, बस कर रहे। सात, आठ, 49, 50। ला, गिन ले भाई। अरे देखो तो खूब जा, ले ले जा। अरे खोल के पकावा देबा, कैसे कैसे ले जा? कहूँ भाई छींग लगाए गाँड़ खोल दे। 5000 देबा खोलवही? अरे यार, नहीं देबा 5000, हम खोल दे तुरंत ही। दे, दे, हाँ, तो ले जा, खोला। जा, जा, ले जा, खोल ले। जा। चल यार। चला। मतलब खोल वोल के ले जा। यार, सारन गजब आदमी है यार, पैसा पाँच सारन चुल्हियाए गए हैं। चला भाई, आपन सौदा बा, खोले पड़बई करे। सौदा खैर बड़ी टाप बाटे। हाय रे, भाग जिन, रुकी रहो। अरे चल, अब तो दूसरे धन हो गई है। अरे खा दे तू, दू दिना ना कम हो जाए। चला तू दूसरे के सौदा होगा, वाह वाह।